ये बताओ, जब हम दहेज दे रहे हैं तो तुम्हें लेने में क्या दिक्कत हो रही है? आपका बहिन हमार बिटिया। ले जग्गू दादा। चार चक्का आपके सामने। और रही बात चैन की, तो चैन भी हम दे दे रहे हैं। हाथ इधर लाओ। ए, जग्गू दादा, ई चार चक्का ना है, ई चले वाली चार चक्का बड़कई। चुप! वो चलत है। बस साले, ये चलेगी नहीं। देखो कैसे चल रही है। चल रही है कि नहीं चल रही है? चलत है जग्गू दादा, चलत है। साफ सफाई होई गे? हाँ जग्गू दादा, होई। एक काम करा, गाड़ी निकाला, चला। सुना पहले हमार बात। का बा? जात तो बाटा, रिश्ता तय कइके आया, बता देत ही। अरे रिश्ता तइन करे जात ही, बिगाड़े ना। नाहीं, हुआँ जाते अपन पावर देखावे लागत है ना, और जरूर बोल के। अरे पागल ये है एकदम तू, पावर है तो पावर देखाउबे करब। नाहीं, हाथ गोड़ जोड़ के रिश्ता तय कइके तो आया, बता देत ही। एक बात सुन ले, जग्गू दादा आज तलक केहू के सामने झुका ना है, लेकिन अपने बहन के रिश्ता बिना आज पहली बार झुकी हैं। बात एकदम सही कहत बाटे। आज रिश्ता होए, चाहे जबरदस्ती तय करे के पड़े हमका। चला, गाड़ी निकाला। कस बाबू, आज कस बगियो में बहुत सफाई करता है। चुप, सारे नहीं के। तोहका का बता दी, कबो हमरे लगे बैठा तो बताई तोहका, कितना बिना साफ सफाई होती है। अरे तो बाबू, कहत ना गुस्सात हा, अबहीं बताई दे, खड़ा तो ही तोरे लगा। सुन ले साले नहीं के कान खोल के, आज आवत है तोहार देखुआर, ठीक है, उनका हम बताए ही हमार लड़किया बा इंजीनियर। लेकिन बाबू, हम तो इंजीनियर ना रही। चुप साले नहीं के, तोहका पता है तू इंजीनियर ना है, हमका पता है तू इंजीनियर ना है, लेकिन जे देखे आवत है उनका पता है कि लड़किया इंजीनियर बा। और तो और साले नहीं के, अपन रहन सहन होलिया पूरा सुधार लू, और तनिका कमी जब बताएन कि लड़कियन बा, तो ये जान ले सारे यही खरौचा से मारत मारत ना, तो है पीठी के बोकला निकोल ले। ना तो बाबू, पहले मारिन ल्या। साले नहीं के, अब लाइक ये जो ना टेबल ओबल लगा, कुर्सी उर्सी, और जान ले पार्टी बहुत दमदार यह है। दमदार यह है बाबू? हाँ। तब तो फिर जान चार चक्का दे। जब रहता साले, गाँव बसा न लुटेरा पहले आई गए। अबे बियाह सेट न भवा तोहका चार चक्का ही चाहिए, साले नहीं के। जितना कहते उतना करा, बस खोपड़ी न सनकाया हमार। ठीक है बाबू, तू फिर बाहर ला, हम लेता होता ही टेबल ओबल। हाँ, जा लेके आओ। अबे कौन है घर में? बाहर निकल। बाबा, जग्गू दादा। अबे साले निमरुआ, अपना से हियाँ केहू के घर खाली करावे नहीं आवा गा है, अपने बहिनी के घर बसावे बिना आवा गा है, समझे कि नहीं? पहले प्रणाम कर। अरे जग्गू भाई, जग्गू भाई, रहा दे, पैर न छुअत जा यार। एक बात सुन लो बुढ़ऊ, संस्कार के साथे खिलवाड़ ना, ई हमार फर्ज रहने कि तोहार गोड़ हम छुअत ही। बाकी तो हमरे में इतना पावर है ना कि अच्छे अच्छे का अपने पैर पे गिरवा लेते। अरे जग्गू भाई, जौन कामे बिना आए हैं, वो काम कर ले पहले। आओ चल। चलो। आवा जग्गू दादा, बैठे। आपका आवे में कोनो दिक्कत तो ना भय है? हमका कौन दिक्कत हो आवे में? जेका दिक्कत हम न दे दे, उ हमका दिक्कत दे। जग्गू दादा, पनिया पिए। एक मिनट जग्गू दादा। अबे साले, हमका रोक के अपना नमकीन भकोसत है। अरे जग्गू दादा, देखत रहे जो ना कुछ मिलाए तो ना, नहीं मा। बात एकदम सही कहा निमरू। तुम भी दादा यार शक करते रहते हो। दादा? अबे साले, का हम तुम्हारी अम्मा को बैठाए थे का बे जो तुम्हारे दादा हुए? हैं? जग्गू दादा, जग्गू दादा नाम है हमारा, पूरा नाम लिया करो। जग्गू दादा, पनिया पी ले, एमा कुछ मिलाए उलाए ना है ना। अब देखें, हमारे और आपके संबंध जुड़े चलता है। अभी जुड़ा नहीं है, पहले अपने लौंडे को बुलाइए। बस जग्गू दादा, आउते होइहैं। बस तो ई सरवा पता ना कहाँ चला जाता है। जैसे पूजा समय बकरी हेरात, वैसे यो हेराई का। बकरी? बकरी कटवाओगे? अरे नहीं, जग्गू दादा आप बैठे, हम लिया के आवत है अपने लौंडवा का। जाओ। ये तो सरवा पता ना कहाँ चला गया। जितने समझाए रहे साले घरे दुआरे रहे, ई लागत है हमहू के ही चपवाए का बताई भगवान। ए बाबू, कहाँ बोलत बा सरवा ई? तो हियाँ लुका के बैठी है। हुआँ तोका देखुआ रहा है, तोका ना जाना के चाही, चली हमहू। का करी बाबू, उन्हन बंदूक ले हैं। अरे ससुर के नाते बंदूक ले हैं, का तोका मार के खाई जइहैं? नाहीं बाबू, हम ना जाब, हमार बंदूक देखे फाटत है। ससुर के नाती, जब देखत है हमेशा तू डराते रहत हू। हम ना जाब। अरे हमार कहा माना साले नहीं के चला, अगर न चल के बैठबे साले नहीं के हमका तोका दोनों जने के मार दइहैं। बहुत खतरनाक है। नमो बाटे जानता जग्गू दादा। हम न जाब बाबू, छोड़ दे। अरे साले नहीं के हमार कहा माना बेटवा, चला चला, नहीं जान ले, हम तो दू जने न घरे के रहे हुए न घाट के। चला बाबू, तोहार बात ये चला चलते नहीं हम जाइत ना। परेशान ना हो, अगर हम कहते बेटवा, अगर तोहार बियाहवा हो जाए तो हमहू तुहू जौन आटे पूरे गांव वाले गवाए के रखे होए। हाँ बाबू, सही कहा। हाँ, चला बेटवा, कोनो गड़बड़ी ना करे, जान ले हमारी जिंदगी तोहरे हाथन में बा। नहीं बाबू, कोनो गड़बड़ी। चलो, चलो। जग्गू दादा, कहत रहे, पेशाब लागा है थोड़ा। अरे जाओ यार, जब भी तुम लोग कहीं जाते हो, गीली हो जाती है तुम्हारी। ये बताओ बुढ़ऊ, तुम्हारा लौंडा विकलांग है का? अरे नहीं जग्गू दादा, दरअसल हियाँ आवे में शर्मात रहन ना, तो ई कहीं पकड़ के लिया आए, बाकी कोनो दिक्कत नहीं ना आपके दुआ से। अच्छा। हाँ। हाँ, तो इंजीनियर बाबू, तुम इंजीनियरिंग किए हो? जी। किस चीज की इंजीनियरिंग किए हो? अरे जग्गू दादा, ये जौन बड़ा बड़ा कंस्ट्रक्शन के काम होत है ना, हाँ, हाँ। ये नहीं देखत हैं। अच्छा, चलो ठीक है। हाँ। ये बताइए, आप लोगों को दहेज में क्या चाहिए? अरे जग्गू दादा, हमका कुछ ना चाहिए, केवल आप आपन लड़की विदा कर देंगे बस। अबे साले, ये बताओ, जब हम अपनी बहन के लिए रिश्ता देखने आए हैं, तो लड़की कहाँ से विदा करेंगे बे? अरे जग्गू दादा, हमार कहे के मतलब है ना, आप आपे जौन होए ओका विदा कर देंगे, और हम सबका दहेज ना चाहिए, हम दहेज के बहुत खिलाफ है। अबे ये बताओ, जब हम दहेज दे रहे हैं तो तुम्हें लेने में क्या दिक्कत हो रही है? अरे नहीं दादा, दुई चक्कर दे दीहैं और चैन अंगूठी दे दीहैं, और सब तो बेड उड देबे करी। हाँ, वो सब तो देंगे ही, दो चक्का नहीं, तुम्हें हम चार चक्का देंगे। हाँ जग्गू दादा, बतिया सही कहा था। आए जाए तो आपके बहनिया ओसी। बिल्कुल। हाँ, अब बाकी अगर दुई चक्का से अइहैं जइहैं घाम लागे और आपके कितनी बेइज्जती होई। टेंशन मत लो, हमारी बहन है ना, वो बहुत बड़ी खिलाड़ी है। कौने स्पोर्ट में साहेब? On the spot. हम समझे ना है, ई कोनो नया गेम हो बेटवा? बेटवा हमार इंजीनियर और पतोह जौन आटे और स्पोर्ट मतलब। बाबू, बाबू, हमका कुछ ठीक ना लागत है। का नहीं ठीक लग रहा है बे? अरे जग्गू दादा, एका कहे के मतलब है ना कि जौन एका आपे तबीयत ठीक ना लागत यार। हाँ, ऐसा बोले ना, तबीयत नहीं ठीक लग रही है। बाकी हमारा परिचय जानते हो? हमारा नाम है जग्गू दादा। 100 मर्डर, 50 में जेल, 50 में बेल। बाकी हमारी बहन का नाम ज्वाला रानी, जिसके पीछे पड़ जाए उसको याद आए उसकी नानी। बाबू, बाबू, हम बियाह ना करबे। अबे काहे नहीं करोगे बे बियाह? हम बियाह ना करब। बे चलो शांत रहता, तोहका कहत है हम। बेटवा शांत रहा, केवल नमवा में खराबी बा, लड़किया में खराबी ना होई। अबे ओ निमरुआ, तुम वहाँ एक नंबर करने गए हो कि किसी का खेत भरने बे? ये साले जहाँ आते हैं हमें परेशान कर देते हैं, बाकी तुम टेंशन मत लेना। नहीं साले साहब, कौनो टेंशन नहीं। अभी रिश्ता नहीं हुआ है बे। जग्गू दादा का गुस्ताखी माफ करें। अरे जग्गू दादा, ये चैनिया फंस गई रही से। अभी तुम्हारी चैन ही फंसी थी, जब गोली चलेगी ना तो सांस भी फंस जाएगी। एक काम करो, एक चार चक्के की व्यवस्था करो। अरे धक्कू दादा, ये लड़को है? हाँ, यही है लड़का। तो टकला। अबे साले, तुम्हारा दिमाग खराब है? कैसे हो रहा है हमारी बहन का रिश्ता, वो हम जानते हैं। तुम साले, तुम्हें वो भी नहीं देखी दे जा रहा। माफ कर दो दादा, ला दे दादा। बाकी देखिए, हाँ। हमारी तरफ से किसी भी प्रकार की आपको दिक्कत नहीं होगी, बस आप लोग दिक्कत मत देना हमारी बहन को। नहीं, नहीं, दिक्कत कुछ ना होए। अगर आप लोग दिक्कत देंगे तो फिर समझ लो आपके लिए दिक्कत खड़ी। अरे नाहीं जग्गू दादा, ये जान ले, आपका बहन हमार बिटिया। ले जग्गू दादा। चार चक्का आपके सामने। और रही बात चैन की, तो चैन भी हम दे दे रहे हैं। हाथ इधर लाओ। ए, जग्गू दादा, ई चार चक्का ना है, ई चले वाली चार चक्का बड़कई। चुप! वो चलत है। बस साले, ये चलेगी नहीं। देखो कैसे चल रही है। चल रही है कि नहीं चल रही है? चलत ही है जग्गू दादा, चलत ही है। बाकी हमारी बहन को कैसे ले जाना है, कैसे ले आना है, तुम्हारे ऊपर है। आप लोगों ने चार चक्का मांगा, हमने चार चक्का दिया। दिया कि नहीं दिया? दिया कि नहीं दिया? दे, दे, दे। हाँ, चार चक्का गाड़ी दिए, एक चैन दिए, बाकी पैसा तुमको तुम्हारे घर पे पहुंच जाएगा। ई वाली चैन ये दे दे जग्गू दादा, एका तो आप लक्की चैन मानत रहा। अबे यार, शादी तो होने दे, कैसे? बाद में चैन भी वापस ले लेंगे ना। हम लोग चल रहे हैं। हाँ, ठीक है जग्गू दादा। और किसी भी चीज की दिक्कत हो तो हमें बताना। हाँ, जी, जी, जी सरदार जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। चलो निमरू। कहा थे बेटवा, तोका रिश्तवा मंजूर है? हमका ना मंजूर है बाबू, हम करब ना बियाह। साले चाहे मंजूर हो चाहे ना मंजूर हो, बियाह करे को है। कहावत ना कही गया है, चाहे सेब चाकू गिरे चाहे चाकू सेबे पे, कटई कहा सेबे बेटवा। हम तो कहत ही ना हो, तुहिन अपने जिंदगी के बलिदान दई दा, कइला बियाहवा। बाबू हम ना, जब तो जानत हो, ई प्लास्टिक के देखा, थार देख गा, तब तो बोल ना निकली। अगर हम जानत हो घूम घूम के आई, त हमका बहुत जाकत है। अरे बेटवा, जाए दा, देखत ना रहा, जौन बंदुकिया रही ना, उहे हमार बोलती है बंद कराए दे रही। अब जानता बेटवा, जिंदगी सबका प्यारी होत है, वैसे हमहू जिंदगी प्यारी रही। अब प्यारी रही, चैनियो ले बाटे, इहो ले जा, बियाहो तू इनका ले आ, हम भाग जाब घर छोड़। अरे नहीं बेटवा, जानता ओकर नाम बा जग्गू दादा, बताइस ना, 100 मर्डर केस चलती है, 50 में जेल, 50 में बेल भय बाटे। का बताई बेटवा, हम तो कहत हई जौन अटे कइले नीके बेकारे, चाहे तुहिन का बने चुरे खियावे खोए ओका। चलो ठीक है बाबू। ले चैनिये पहिन ले बेटवा। हम ना पहिले महीने महीने डर लगत को ले रहा तू ना अपन। अब बेटवा केस बताए जिन कि हम बियाह में थार पाए ही और चैन आए। आइ तो गए, पता ना रिश्ता तय भा कि ना तय भा, पता नहीं कबे जइहें। का भा, रिश्तो तय होइगे कि नाही? अरे तय कैसे न होई? मान गेन? अरे मनिहै ना, मानत ना रहन है। निकाले बंदूक, चढ़ाए घोड़ा, तुरंतै मानी। एकरे मतलब अपने पावर से तय कह के आए बाटा। अरे पावर से तय करे होई, चाहे जैसे तय करे होई, तय तो भवा। और मांग रही उनका से एक दो चक्का, लेकिन उनका हम दीन चार चक्का थार। कहाँ से तोरे इतना पैसवा रहा जौन थार दई दे, हाँ? अरे पगलऊ, प्लास्टिकिया वाली थार। प्लास्टिक के थार दे के आए बाटा? और का, और चैन मांगे रहे, तुरंत के तुरंत चैन दई दीन गप्प से। तुरंत कहाँ तू बनवा लिहा चैन? अरे पगलऊ, जवन पहिने रहे पितलिया वाली। पितरी के चैन दे के आए बाटे? अरे रिश्ता तय करते ही जग्गू भाई के जौन आटे बहनी के शादी की बात ही आए, चैन तो चैन, चाहे पीतल हो चाहे सोना। हमसे का ले दे क बा, उनका बियाह होए, वहीं से जाए बस, उनसे छुटकारा मिले। अब उनका से एक फोन कइके बता दी, आए के हमरे बहन के देखें बस। हाँ, ठीक बा। और एक बात। का? कहूँ इर्द गिर्द ना पता लागे पावे। केथा का है कि तोरे बहिनी के बियाह तय होत बा? हाँ, नहीं, उ साला जान ला मर्डर होइ जी हमरे हाथे ओके। हाँ, 100 मर्डर भा है, 101 होइ जी, दिक्कत होइ जी। तू चिंता ना करा, ठीक बा? हम दीवारों को ना सुने देब। मने कहा दे ना, दिवाली कान होत है ना, तो हम उन्हों को ना सुने देब। जब तक रिश्ता तय न होइ जाए। तोसे ज्यादा हम मनावती हो जाए हियां से। हे बेटवा, हे बेटवा। का हो बाबू? जग्गू दादा फोन किहे रहेन, पूछत रहेन कब अउबे लड़किया देखाए। बाबू, हम लड़की उड़की देखे न जाब, अबे वो कहत है बियाह नहकार दे। अरे बेटवा, अगर बियाह नहकार दे होए ना तो जग्गू दादा हमका तोहका मार ही डइहैं। अरे तो बाबू, वैसे मर जा बियाह बाद। तू कैसे साले न के, हम जितना कहते हैं उतने करा बस, ठीक है? कौन से कमजोर हम तो थोड़ी यही, हम तो कहते बेटवा ना, भौकाल बनवे बिना ना, दो चार 10 ठे फॉर्च्यूनर गाड़ी कइ ल्या, इनोवा क्रिस्टा कइ ल्या, जानता ना हो जोन आटे ना, भारत जोन है गुंडा बोलाइ ला, दो चार 10 ठे। हाँ तो बाबू, पैसवा लागे, खेतवा पूरा बेच देबे तब जाके गाड़ी बुक होए फॉर्च्यूनर और इनोवा क्रिस्टा। अरे जाए तो बेटवा, का करी अब, कुछ तो करइन के पड़े, जानता है। बाबू, मौका है अबे, हम तो कहती आओ तो हम तो घरे दुआरो छोड़ के भाग चली जाए। अरे बेटवा, कई दिन भाग भाग फिरबे, हमारे तो है भलमनसी यही इतने में बाटे कि जोन अब बियाह कइला भैया, जानता है, तब का भा जोन आटे जग्गू दादा के बहिनिया, हम कहत है न बनाए चुरे, न खवाए पहिनाए हमका तो का, हम तो खुदे ओका बनाए चुरे खवाए पियाए दे हुई। हमका तो लागत है बाबू, तू ओकरे डर के मारा ना, तू लालच में आ गया है। अरे बेटवा, लालच ओलच में ना आया ही, का बताई जोन आटे भाई। तब बाबू, हाँ। जौन उ चैनिया दीस, एका चश्मा में लगा ले, हाँ? जब रहता ससुर के नाती, गए एका सोनारे किहाँ पता कराई, जोन आटे पितरी काटे। तो हम कहे जोन एका चश्मो में लगाइ ली। अब कहीं जनते है बेटवा, याददाश्त कमजोर हो चुकी है, जहाँ चश्मा उतार देत रहे ना, मिलत ना रहा सरवा। अब इस पर ऐसे लटकाई लेवा करब। चला ठीक है बाबू, फिर ऐसे जिन चला, ई फटा फटा पहन के जौन पहने रहा, पता नहीं के ढंग के कुर्ता उर्ता अपन प्रेस कराइ ल्या। अरे तू टेंशन ना ले बेटवा, उनसे कमजोर ना रह पाए। हाँ तो ठीक है, हम सहेज देब गाड़ी, जा। हाँ। काहो रमकल्ला भौजी? भैया। कहत रहू तू टकला होइ गया, तहार बियाह ना होए ना। आज हमार देखुआर आ रहे, बियाह हमार तय होइ गया। आ तो ओका की आपे लड़की दे देते, तो ओका दे लड़की आपे, ओका जिंदगी नरक होइ जाए। जिंदगी तो हमारे सब नरक होती है बियाह कर, लेकिन तब भौकाल जमाए। अरे जनतू ना, हमका बहुत बढ़िया मेहरारू मिलती है, ओकर नाम बा ज्वाला रानी। हाँ, तो लखे दे जरूर जाबे। हमका ना जर जाबे, तो तू सबे जर जाबू पड़ोसी। पड़ोसी काहे जरिए, जैसे तू बुढ़ान आ, वैसे मेहरारू बुढ़ान मिले। बुढ़ान ना बा, अबे तू जनतू ना, वो चार चक्का देत बा। उही के मारा तू करते हो ब्या। बहुत उही लालच, तोरे बाबू का कम लालच में बाटे? अरे लालच नहीं, लेकिन जानत है बहुत बड़ी पार्टी है, बहुत बड़ी। हमहू बिहान जाब दुल्हन देखे, दो ठी फॉर्च्यूनर बुक के है, एक इनोवा क्रिस्टा और दो ठी थार, पांच गाड़ी लेके जाब देखे दुल्हन। खाए क अटते ना, ना थार लेके जाता दुल्हन देखे, बतावा ता। ना खाए के ना अटता, तू आवत के हमका खवावे का? तब से टहरत रहत है, एक दिन मांगे ना आया रहा कि भौजी हमका खाना दे दे। अरे वो दिन आ रहे तो चला 3 दिन हमरे मेहरारू खाए लू ने तो हम हुई। और तो और भौजी पहले सुना, तोका हम सहेजे आए बाटे, हमारे मेहरारू चलू देख जाऊ, हाँ बिहान, ठीक? अच्छा भैया एक बात बतावा, उ कहाँ इतना बड़वार, कहाँ तोहरे गरीबे के करे लाग? अरे हमहू से बड़वार है, ठीक है ना? ई तो वैसे बना था ना, गरीब बना रही। अच्छा, तब बड़वार के मारा मुर्गा बड़वार झरी गया ना? हाँ, बिहान चलू देखू, ठीक है ना? अच्छा। चल तो और पे चटकीला भौजी रे सहेज दी। हाँ, जा।